सैया के साथ मड़हिया में, मड़हिया में, बड़ा मजा देसी चटनिया में। का बहनिया, आ गयो? हाँ, हाँ। तू तो बिना पीछे बैठ गयो। का बताई? हमार सिंगरवा ना दबाए तू। नाहीं बाबा। अरे बहनी, इतनी दूर से आई, पानी वानी ले आए तू। तो मीठा सीठा ले आए हो कुछ? जीजी इतना बड़ा महला है, वो खियावे चाहे, तोरे खियाए, तू हमका पानी देबू, तू तो हमहीं से मांगत हो। अरे बहनी, चार ठे लड़कियां बाटे, यूं ना सोचू का पौवा जलेबी ले चली, तो खीस निपोर देबू। अरे का करी, पैसे कौड़ी ना रहे, ना ले ना आए हो तू तो, हम लड़की जानता ही हो बहनी, जीजे से तो पैसे की जरूरत रहा। हाँ, पैसे वैसे लेके हो तो हमरे घरे देखाबू फिर, और उस ना रहे तबू नहीं करबू। के जाए उनकरे हियाँ। पैसा के हम बैठी, पनियो तू हमें नाहीं देता हो, जीजे कहाँ गए? अंदर में चाय बनावता है। कैसे पीबू? हाँ। उनका रावण हो, रावण। का बा? का बा चिल्लात हो? दो गिलास चाय लाओ, ये पीने। अरे सढ़ुआइन। अरे जीजा। अरे सढ़ुआइन आई गयो। ला चाय ले आवा। अरे चाय ले आवत ही का सढ़ुआइन, का तू भगी जात है का, तू तो बोलती हो। अरे जीजा, देखत आ, दीदी का दे, दीदी हमका भड़कत है। अरे का भड़क ही, इनका छोड़ा। अरे जहाँ हम बाटी ना तोका चाय ना शरबतो बनाए के पियाओ, तू घबरा नहीं सढ़ुआइन। जा चाय लेके आवा। अरे तोहरे लिए एक चाय ना, हजार चाय बनाए के अरे सर। सुन, सुन। जा बोले चाय ले आवा। अरे जात ही चाय ले आवे, चाय। दीदी, तू तो हर समय भड़की रहत हो। देखा तो। ऊपर से मीठा पानी ले आए नहीं, और ये चाय पिए। हमारी तोरे की है तो हमारी से मांगत है। तोरे शर्म ना आई आवत? तहार छोटवार बहन तोरे हियाँ आए बाटे, ओसे जलेबी पेड़ा मांगत बाटू। अरे तोका खियाओ पियाओ सढ़ुआइन, तोका एक मिनट में ऐसन चाय बनाओ कि जिंदगी भर याद रखबू हमका। हाँ, छोड़। अरे हाँ जीजे, जा लेते आवा। अरे बस यूं गए, आ यूं आए सढ़ुआइन। हाँ, छोड़ के बात करो। अरे हाँ, छोड़ा दई। हाँ। हाँ। अरे री, तू तो हर समय जीजे गरियावत रहत हो। हाँ, हाँ। देखत है, चुड्डी का देवा, अपनो खटाक खटाक मोट होई की बात। उनका शरीर ये देखे हो? देखत नहीं, खटाक चुड्डी कह देवा तू। अरे बकवास बंद करा जा, बकवास बंद करा। ए सढ़ुआइन, तू हमरे हाथे के चाय पी लेता। गोलमाल है भाई, सब गोलमाल है। का बा, का बा? अरे दीदी, जीजा हमका ला चीनी दे, नमक वो देख ढेल दे इनमें। ये फूट गया। का भवा, का भवा? इतना बढ़िया चाय बनाए रहे, का भवा सढ़ुआइन? भगवती के लड्डू नमक डाल दे, चीनी जगह तू। नमक डाल दे? अब ये फूट गई बता तार। अरे एक देखी था। ना, ई वाला ना, या बा। ला जीजा, इस पी। अरे। क्यों रे? अरे, का तू वहाँ रख दू? हम कही चीनी आए, वहीं बगलिया रख दू नमक। चोन्हरात ना तो का? का चोन्हराए हम का? अरे जीजा, तुसे हमरे ना झगड़ा करत जात है। अरे का करी? हाँ? दीदी, हमरे बहुत तेज भूख लागे, जीजा कुछ बने दे। भूख लागे है सढ़ुआइन? हाँ। छोड़ बात करा। ए सढ़ुआइन, हाँ। हम तोका खाना बनाए खियावत ही। दे, तू बनाई दे। ए, का बनाई ही? इनके तो बिल्कुल सहूर ना आई ना, अगर ये बनाई दे ही ना, तो खाए के तरी पार हो जाबू तू। कबो बना रहे नैहरे में? अच्छा जी, तू ही बनाई दे। हाँ, अरे सढ़ुआइन हम बनावत ही। जीजा, हमका देसी चटनी बहुत दिन खाए हुए, बनाई दे। देसी चटनी? हाँ। ए, वो देसी चटनी खात ही हमरे हाथे का डेली। हाँ, हम तोहका देसी चटनी खियावत ही। इतना बढ़िया चटनी खियावब ना कि जिंदगी भर रावण के याद करबू, रावण के। ठीक है सढ़ुआइन ना? तो का वो खाबू? चटनी, चावल, रोटी। सढ़ुआइन, रोटी तो रहा तोहका संझा खियाओ, चटनी चावल खियावत ही स्पेशल अपने हाथ से, ठीक है ना? वो कच्चे हैं। हम ये हो गए, क्यों आए? ठीक है सढ़ुआइन ना? बस निकाल कर थोड़ी देर। अब ज्यादा लाइन जिन मारू। का वहाँ लाइन मारते दीदी? भूख लाग, वो मांगी ना। का वो हाथ बार बार पकड़ाता हो तू? तो पकड़ते ना, पकड़ते। दीदी, हर समय तू सक्कन चुर जात हो। अपन हाथ दूरी कर रहा हो। आहा, घबरा जे सढ़ुआइन, तोका ऐसन चटनी खियाओ, तरी पार हुई जाबू। से मड़हिया में, बड़ा मजा देसी चटनिया में। सैया के साथ मड़हिया में, बड़ा मजा देसी चटनिया में। सैया के साथ मड़हिया में, मड़हिया में, बड़ा मजा देसी चटनिया में, हे बड़ा मजा देसी चटनिया में। सढ़ुआइन घबरा जिन, घबरा जिन, तोका अइसन चटनी खियाउब, अइसन चटनी खियाउब ना कि जिंदगी भर याद रखबू हमका कि केउ चटनी खियाए रहा। अरे गर्मी में माथे पे टपके पसीना, टकरा घे, टकरा घे, टकरा घे। चटनी तो खाई में आवेला मजा, टकरा घे, टकरा घे, टकरा घे, हे चटनी हम पीसत ही तो हो देखा, खाए में मजा तो आए सढ़ुआइन। हे, सैया के साथ मड़हिया में, मड़हिया में, हे, बड़ा मजा देसी चटनिया में। अरे दीदी, जीजा गाना गाइ के बनवत है, लागत है नंबर एक चटनी बनवत है। लागत है चटर चटर अपन से चटता ही रह जाए। हाँ। अरे हे जीजा, और कितनी देर लगाउबा? हमार भूख मारी इतनी ऐंठी जात बा। ऐसी नहीं, पलटी। शांत रहा दीदी। अरे आइ गए, आइ गए, काहे घबरात बाटू? जीजा के हाथ चटनी खा के देखा, आ जिंदगी भर याद रखबू जीजा के। सढ़ुआइन, ला, ला सढ़ुआइन, खा। ला, तू खा, भट्ठा खा, खाई खाई और गोबाड़ा फूल जा तू। सढ़ुआइन तू खा, खा, सढ़ुआइन। आ सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन। सढ़ुआइन चटनिया चाटा करा सढ़ुआइन। सढ़ुआइन हम खियाई थे अपने हाथ से तोका। अरे, आ सढ़ुआइन। सढ़ुआइन चटनिया चाटा कर। हमका देखियो, हमका। अरे हाँ, तो खाए खाए वैसे भट्ठा भई बाटू। का तोका हम खियाउब? इनका खियावा, इनका खियावा। बड़की खबार भई है। वो अपने आप खुदे खा ली। अरे का अपने आप खा ली? सढ़ुआइन हमारे तो दूर थकी आई बाटे। खा ली ना तू। का खा ली? का खा ली? तू खाओ ना बाटे। भर देंगे। सढ़ुआइन हमरे ससुरा तो नाचा करा, सढ़ुआइन। अब दीदी तू खा ली ना, चेक करा। लागत है हम चटनी बहुत बढ़िया बनाई दे बाटी। अरे भाई हमार सढ़ुआइन उठ के नाचे लाग गए हैं। हाँ, अरे वाह सढ़ुआइन। हाँ, हाँ, अरे। अरे भगाओ तो लोटा, जा चीनी भर शरबत लाई आओ। अरे का भवा जो शरबत लाई? इतना बढ़िया चटनी बना बड़ी का भवा? इतना तीत बा। तीत बा? तीत बा, बहुत तीत बा। अरे का हम खाई? फेंक दे। अरे का भवा, कुछ बताओ तो हमका। बहुत तीत बा। तीत बा? सढ़ुआइन तोके तीत लगे का? और का है? अरे रुक जा, रुक जा, वही शरबत घोर के लावत बाटी। अरे जल्दी ले आवा। हाँ, ले आओ तो सढ़ुआइन, ले आओ तो, ले आओ तो। ये तो नून है। ये लागत चीनी है ये। हाँ, ये चीनी है। हाँ। रह जा सढ़ुआइन, हम आई गए, घबरा के। अरे, ले सढ़ुआइन, सढ़ुआइन, ले शरबत, शरबत, शरबत पिए जा, पिए जा शरबत। अरे का भवा सढ़ुआइन, का भवा? अरे, अरे का भवा? अरे, अरे का भवा? हम जाते हैं अपने, अरे, अरे सढ़ुआइन कहाँ, कहाँ, कहाँ? अरे सढ़ुआइन का होई गई, भाग गए हमार शरबत पिए के बाद। चाय में तू ना चीनी के जगह नमक डाल दे है, और चटनी के जगह तू झूरे मरचा झोंक दे ओमें, और पानी चीनी के जगह तू नमक डाल दे हमका। अरे, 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 हे मंदोदरी, अरे। अरे, तोहका सब जब हमार पसंद ना आवत हमार बनवा चीज, तो का खाऊ है? 50 ठे सफेद सफेद डब्बा रखा बाटे, आ कुल में तो हमें जान नमके रखा बाटे, एको में चीनी ना आई ना। का खाए तोहका? अरे कहाँ चीनी बा? ओमे कहाँ चीनी बा? एक में सोडा रखे बाटू जरा सूंघे, ओका हम पता पाइ गए। बाकी कुल में जौन है नमके भर के रखे बाटू, हम तो कही चीनी आए, उहे घोर घोर ले आवत है। ये फूट गई बा का था? हाँ, हमार फूट गई बाटे। भगवती के लुटो, इतना दूर से हमार बहिन आए रही एक खे, वो बिना खाए चली गई। अरे तो हम का करी, बहिन आए रही। अरे हमहू क तो बड़ा तकलीफ होत बाटे, हमरे सड़ुआइन बिना चटनी चाटे चली गई। चटनी चाट ले, हाँ? अरे का हम चाट ले चटनी, वही चाटा तुहिन तो कहू अब जा चटनी पीसा। अरे राम, हमका मारत बाटू, जा ओ फल बरा तू खाओ ही।